दोस्तो, इस जमाने को क्या हो गया, दोस्तो, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। आप ही ने बनाई ये हालत मेरी, आप ही ने बनाई ये हालत मेरी। आप ही पूछते हो ये क्या हो गया, आप ही पूछते हो ये क्या हो गया। दोस्तो, इस जमाने को क्या हो गया। अब का बताई भैया बाबू लोगन, आप लोग सोचत होबो कि हम यहाँ का करे बैठा हन, पर अब आप लोगन से का छुपाई भैया बाबू लोगन, फुलगेना के हुए वाला है बियाह, तो सोचित है कि हमहू का कुछ तांडव वांडव तो मचाइन का चाही, लेकिन अब का करी, बहुत दूर दूर तक देखित है, केउ देखौबे नहीं करत है। ओ आधी रात के चूल्हा बारी उड़ गए सौ कौआ, हो परेशान कैले बाय, हो परेशान कैले बाय। हमें चिल्लर ढिलौआ परेशान कैले बाय, हमें चिल्लर ढिलौआ परेशान कैले बाय। अरे अरे भैया बाबू लोगन, केहू तो देखाई परत है हमका आवत के। चुपाई बैठ जाई किंचा से तो। अरे हे रे सारे कलुआ, हे हे, अरे हे रे सारे, हे कलुआ, चले आओ नीचे, नहीं तो गिरबो तो गांड दोई होइ जाए तुहार। उतर सारे नीचे, उतर, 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 उतर। अगर एक दाईं गिर गयो ना, तो तुहार चूरमा बने चूरमा। नाई काका, अब हम नाई उतरब। अब कल्लू अपने जिंदगी से कचाए गए हैं, अब हम नाई उतरब। ठीक सरऊ, तू निकरो हियां से, हम तो चलित आहे हियां से। ठीक काका, तू जाओ, पर हमारी एक आखिरी इच्छा पूर्ण कर दियो। कौन इच्छा है तुहार आखिर? बस काका, तू जाए के हमरे घर ही बता दियो कि कल्लू के जाता है मरे। तोरे घर जाए के का बताई दी रे करेठवा? तोका मरे के रहा तो मर जा, घरा वाले अगर जान गए तो तू मरी न पइहो। जाओ काका, तुहू ऐसे नहीं करे। सोचा रहा कि जाते हमरे घरा बता दी तो घरा वाले आए कि किंचा मनाए धनाए लेते हमका। नहीं नहीं भैया, तुम मानो ना, चल चल जल्दी से कल्याण कई जा, काहे कि अगर तू ना रहबो तो बहुत जने के घर जिंदगी आग लागे से बच जाई। ए काका, हमहू जानित है कि तू बड़के दादा का कतना बर्बाद करे रहे। अब जब तोहरे अपने परा तो फिर समझ आवत है तोहरे। हे रे कलुआ, तोका एक बात बताई, तोका अगर मरे के तो तू मर जा। तो हमारा एक बात कान खोल के सुन लियो काका, अगर हम तो वैसे जिंदा बे इतना खतरनाक हुई, मरे के बाद तो और खतरनाक हो जाबे। और तुमका तो छोड़ब ना, ई तो जान लिहो। अच्छा अच्छा भैया, ठीक है ठीक है, हम जब तक गाँव जाइत है, अबे तोहरी अम्मा के बाद भेजित है यहीं का, तो गिरे उरे ना, आराम से बैठ रहिस पकड़ के। अरे भैया बाबू लोगन, चली हम जल्दी इके घरा पहुँची और इका जनाए दे घरा वाले का, नहीं तो ये जिंदे पता न उपद्रव कराए मचाए है, तो मरे पे पता नहीं का करे। देखा, अरे हम लटका एक लगाए हैं, भौरी बांटा खाए हैं। का करी भैया बाबू लोगन, बैठ के गौनइयो नहीं गाई, तब्बो नहीं ठीक लागत है। बहुत दूर दूर तक केहू देखात खात नहीं है वहीं तक। ओ मैं तो रास्ते पे जा रहा था, ओ भेलपुरी खा रहा था। ओ मैं तो रास्ते पे जा रहा था, भेलपुरी खा रहा था। ओ चक्कर चला रहा था, होय लड़की मिली तो मैं क्या करूं, होय लड़की मिली तो मैं क्या करूं। अरे बाप रे बाप, ई तो मम्मी आवती है, लेकिन ये तो सोटा वोटा लेके आदमी कुछ समझ में नहीं आवती है। लागत है काका जाए के हमरे घरे और चढ़ाइन है पानी मम्मी के ऊपर। आए गए, आए गए कलुआ दहजरा के पूत, आए गए। आज यही सोटवा से तोहार हड्डी गड्डी सब तूर तार के बैठा दिया एक जगह, भले हमका खवावे के पड़ी का। अरे देख नहीं, आज ई कलुआ के खूब सोटा से मारी। ई बहुत तमाशा देखावे लाग है दहजरा के पूत कलुआ करठवा ननकट्टावा। अरे बाप रे बाप, ऐसा लागत है कुछ ज्यादा भड़काए दीहिन है। अब कल्लू खैरियत तो यही में है कि अपन डरामा सरामा बंद करो, कूद के भाग लियो हियां से। उतर जा रे कलुआ, उतर जा, उतर जा ई बिजलिया के खंभा पर से, नहीं तो आज तोका हम, आज यही बैठा से तोका हनब, हनब ढंग से। आज हम गोड़ हाथ तोहार कुल तोड़ के बैठाई दिए। अरे बाप रे बाप, अब तो डर लाग लाग है, अब तो उतरियो नहीं सकी थे। ई तो सार हमका लागत है हमार सोचा सब उल्टा पुल्टा होई गवा। ई हमका लागत है ये हाफ बनियान कुछ ज्यादा भड़काए दिहिस। देख नहीं बा हो, आज का बल भर कूटिस बल भर। उतर रे, उतर रे, कले करठवा, उतर, उतर, दहजरा का पूत। आ तोका बल भर कूटा जाए, आ तू नीचे तो उतर, नीचे उतर। तू दहजरा का पूत ड्रामा लगाए हो। अरे ए काका, तू ठीक ठाक नहीं की हो, कुछ ज्यादा पानी चढ़ाला है हमारी अम्मा का। अरे कल्लू बेटवा, तोहार बाप होई हम बाप, सोचे के चाही तोका एक दाई। मान लेबे काका, हम तोका मान जाबे। तो हमारी मम्मी और बड़की अम्मा के दोनों जने का बेवकूफ बनाए लिहो। आय, लागत है कौनो सर चाल चलत है का? अब उतर जाओ दहजरा के पूत, नहीं तो यही जाई। उतर उतर दहिजरा के पूत। अरे मम्मी, तुहू गुस्सा करे में जल्दी जुटियानी हो। अरे ई काका का हम ई कहा रहा है, या हमका बेवकूफ बनाए रहे। हमसे कहिन कि तू ई टावरवा पे न चढ़ पउबू, हम कहा हम चढ़ जाब। कहिन नाही, हम कहा हम चढ़ जाब, हम चढ़ के दिखाई दिहन। तो ये कहिन जाई हम घर से पैसा वैसा ले आई, 20-20 रुपया के शर्त लाग रही। तो पैसा न दिए के चक्कर में तोका दोनों जनी का उठाए के लेके आए गए। आय भैया, ऐसे कहे रहे? भौजी, हम कुछ समझे नहीं पाइत है। जाओ काका, मम्मी और बड़की अम्मा का तू बेवकूफ बनाए दियो ना। मम्मी हो, काका कहत रहे कि अरे हम अतने तेज होई कि तोरी मम्मी और बड़की अम्मा का चाहे जहाँ पाई तो हुईं ना चाहिए। तो हम कहा नहीं, यस होई ना पाए। तो बा वही के चलते नहीं गए दोनों जने तोका चुगली मार दी। अब मम्मी तो सब ही चली जायू, अब काका जीत गए। अरे हे रे कलवा, हे रे सारे, हे रे, हे रे। अरे अरे सुखे काका, कोनो बात नहीं, हमार तोहार सब बराबर होई गवा है। जाओ सुखे भैया, तुहू हमका तनी दूर दौड़ाए दिहो। जाओ भैया, ऐसे मजाक नहीं करे के चाहिए। ओ मम्मी, अब तो इनके बात वात नहीं मानी। हाँ रे कलवा, हाँ। देखो भैया बाबू लोगन, कतनी चालाकी से मम्मी और बड़की अम्मा को मना लिया और काका को बात झुठवाई दिया। तो भैया बाबू लोगन, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताएं। वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक, चैनल पर नए हो तो चैनल का सब्सक्राइब और नोटिफिकेशन बेल का ऑल पर जरूर सेलेक्ट कर दिहो। और हाँ भैया बाबू लोगन, वीडियो का अपने फ्रेंड फैमिली मेंबर के साथ जरूर शेयर करा करो। और भैया बाबू लोगन, चैनल का अभी तक सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब जरूर कर लियो।